बड़की जीजी, ए बड़की जीजी, सुना, ल्या हम डायरिया हेर लाएन। देखा, और हम तो देखेन, आपउ देख लिए कैसे जौन है भैया केतना कम नेवता दिहे रहे रामधन चाचा। ई डायरी देख के हम तो पाँव पूजे का देख के हम भौचक गएन। अब हम बतइबे तो तू कहबू गलत सलत बतावत यहाँ। ले देख ले, तुहूँ विश्वास हो जाए, तुहूँ जान ले काव दिहे यहाँ जीजी, ल्या। लाव मझली लाव, देखी का दिहे यहाँ, काव छिद्दिर किहे यहाँ। हम तो बड़ा परेशान ही है गाँव वालेन से, ना कुछ देन ना लेन। अब अगर इनके मन ना जा दिए लिए तो मुँह चढ़ावत है। और हमार तो दिमाग खराब होत है, लेकिन का बताई, एक ही हूँ डांटे पाटे खैर दान के बचिए दांत नाई निहारा जात है बहिनी। लाव देखी का दिहे यहाँ। तो खोल पन्नवा, वह रामधन चाचा वाला। हाँ, वह। देखा दीदी, ये नेवता मा तो 5 रुपया दिहे यहाँ। और पाँव पूजी दिहे यहाँ एक थरिया और एक चिम्मच, कटोरिया, लोटा, गिलास उहव ना दिहे यहाँ। और दूसर चीज, और झाबा मा ये, एक झाबा मा बतासा 10-12 ठी रहा, वह दिहे यहाँ। और 100 रुपया वाली धोती ओपर दामो लिख दिहे बा, कोई जे लिखत रहा, समझदार तो रहा उ कतना, उहे लिखिस। या इहे इतना ये दिहे हैं, अब अपना सोचा कि तू का दे। दादा, अतरा कम दिहे हैं, भले ही डायरी मिली गए और भले तू देख लिहो बहिनी, नाही तो हम तो सोचत रहन कि 11 रुपया देबे और पाँच बर्तन, थरिया, लोटा, गिलास, चिम्मच देबे, बढ़िया 300-400 के साड़ी देबे, एक झाबा लड्डू देबे, आपन ज्यादा चल, भले त सिरजे धरे रहे। यह तो कहा जात है कि समझदार पढ़ी लिखी घर में रहे से यह सब तो फायदा रहत है बहिनी। जीजी, जब कल्हिया तू डायरिया मांगू ना तो हम एकदम से भुलाए गए, हमार जियरे निकल गया। हम सोची कहाँ धरे ही, फोन देखे के तो सिर्फ बहाना किहे रहन जीजी, लेकिन जियरा से यह सोचत रहन कहाँ डायरिया है दादा, ना मिली तो ज्यादा ही चला जाए हमार, हमरे सब का सोच के देबे। और देखत यहाँ कि काव दिहे, काव हम देत, हमार सबका कतना नुकसान रहा। और जीजी, हमार आदत ही कौनो चीज पाई थी तुरंत बक्सी में डारी थी, यही एक ठे लड़का दोना गाड़ी से परेशान है, यह हरवाए देत है बस। अरे हम तुमका समझदार जानी थी ना, जो ना है मझिला, तब्बे तो हर चीज तोहरे जिम्मे किहे रही थी। भगवान तोहरे कस देवरानी सबका दिए। और घर केतना हमार संभाल के चलावत है हिसाब किताब से। हम बहरे के करी थी तो तू घर के संवारे आ। यह सब बात यह है, हम बहुत तोहसे जीव मा खुश रही थी। भरोसे हम रह के आपन घूमत टहरत रही थी, काम धाम बहरे के करत रहे, और यह सब आपन जिम्मेदारी थोड़ो छोड़े रही। अरे जिज्जी, लाव डायरिया धइ देई, नाही तो वह आवत यहाँ जानो का कि अपने घर कहाई के ताए, नेउतई के ताए। हम जात ही, लाव धयाई बक्सिया मा, तू बतला उनसे। कौनो फालतू बात ना किहू, कुछ सोच समझ के बात किहू, कह दू, "हाँ काकी, हाँ।" ई मुँहे पर नाय मना कर, कह के देखावे, कहा जैसे ये तनुआ ताने रही, ऐसे तान के देखावा जाए और ऐसे तान के जो ना है रहा जाए। और समझत यहाँ ना, लाव धयाई और तू उनसे संभाल के बतलाए आगे कल।